पहिले एक एक राजा के 10-10 रानी रहत रही, और आज एक एक रानी के 10-10 ठो राजा हैं। नाव रही ज्योति, और लड़कन का जवन मेर का अन्हियारे में राखत हिन कि काव बताई। लड़के वनका नंबर सेव करत ही और लिखिहैं पप्पू हलवाई, घिसड़ू लाइन मैन, पप्पू पंचर वाले। और लड़की लोग कैसे सेव करत ही भैया? मुर्गा नंबर 5, मुर्गा नंबर 6, मुर्गा नंबर 7। भाई तो हम कही अपने इंडिया के रेशियो 943 महिला हैं, लेकिन देखित है केहू नाई खाली है, सब अपने अपने में बिजी है। अब हमरे समझ में आए कि केहू खाली काहे नाई है। भैया, जमाना यह मेरवा आइगा है कि साजन मेरा उस पार है, जल्दी से आ जाओ नहीं दूसरा तैयार है। हमरे गुस्सा नाई लागत, लेकिन हम कहेन, जतौ हम जान गएन कि कहूँ तू दूसरे से बतियावत हिउ, त समझ ले तोहार खैर नाई। तब कहत ही, चिंता ना करो, तू जानी नाई पइबो। तब हम कहेन, भैया केहू है का? तो कहत ही, नाही, जब हम केहू से बतियौते नाई है, केहू हइये नाई है, यही के नाते तू जानी नाई पइबो। हम्मे व्हाट्सएप पे रिप्लाई देर में देत रही। हम कहेन, काहे टाइम लागत है? भैया, उनके जवाब का आवा है? कहत ही, नेट स्लो चलत है। कल्हियाँ देखेन हम उनके घरे जाई के, जियो के वाईफाई लगाए हैं और तौने कहत ही, नेट स्लो चलत है। कहो भैया, कहूँ ऐसन तो नाई कि तीन चार जन के रिप्लाई दियत हुए। मैं तो मर मिटा उनकी गुस्ताखियों पे, मैं तो मर मिटा उनकी गुस्ताखियों पे। बाद में पता चला कि वह बिल्कुल अइबही हैं। आज हमरे सर पे खून सवार है एकदम। अरे कलुआ, ए कलुआ, कहाँ मर गया ये दहिजरा का पूत? अरे बाप रे बाप, ये मम्मी कहाँ से आइगे दादा? एकरे और नाई चैन रहत है। जैसे हम कहूँ यहर वहर जाइत है, तैसे पीछे पीछे ही चिल्ला चिल्ला चल दी। हम्मे लागत है धान कटवावे करती गोहरावत ही का। नास भए बड़के बप्पा कान कहाँ मर गई डाइन आई। लाओ फोनवा कइके पूछी देखी कहाँ है। फोनवा लगते नाई है। देखी मम्मी का गोहरावत ही दादा। हाँ मम्मी है बैठा है। दहिजरू क पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। तुहें कहेन है जाए के धान कटा है, ओका पैरा एरा कुल फूंक दियो, और ओकरा में जाए के खाद भूसा ले आओ, का छोड़ छाड़ के बोए ओए के कुल खतम किया जाए, गोहूँ बोवे के बाय। और तू यहाँ आए के बकैती करत हो, हैं? अरे मम्मी, जाते रहे ही बैठ गएन, भैया बाबू लोग से बतुआए लागेन। बड़के बप्पा कहत रहेन कि आज सजवक चलब बजरिया, लेकिन पैसा तो हमरे लगे रहा नाई, यही नाते हम नाई गए आने। चल चल, हम तोका पैसा दीत बाटी और जाके लइके आओ कुलिया, और बिहान ओका बोआए ओआए खतम करना ही, वदी खतम होइ जाई तो कहाँ से फिर सींच ऊंच जाई। जा जल्दी, दिन भर खाली घूमबे और एक थरिया पेर लेबे, ओकरा में और तो कोनो काम नाई देखाए पड़त है। बताओ भैया बाबू, कमो करो, ऊपर से खाना दाना कुल निहार जात है। ऐसे बढ़िया तो साला हम परदेस चला गए होइत कमाए, तो ठीक रहा। लेकिन फिर बदवा बदवा हम सोचित हई कि परदेस चला जाब तो हमरे फुलगेनवा का होई। नाई उठे त वहीं, उठ के जा जल्दी। तै मम्मी चल, हम औते हई। जल्दी आओ, नाई लठिए उठी तब। बड़ी समस्या है भैया, बड़के बप्पा ही गोहराए रहिन, पता नाई कहाँ बाटे, फोनो नाई उठावत हैं, कहाँ रह गइन, पता नाई का करे लागिन। कहाँ रह जात हो मर्दवा, कब से यहाँ बैठ के तुहें अगोरित बाटी। अरे चूतिया नहीं कय, गैया अइयन का कुल चरावत रहेन, भैंसिया वैसिया का, का करी? दिन भर चराओ, संझक दुहि लो, 40 रुपया के ले जाए बेच के चाँप डारो। दूसरे खेत तू चराई पइबो, कहियो जो कोनो पकड़ पाई ना, तो ड्यूटी बर्खास्तो कइ देई तोहार। तै तो सारे कौन मेर आज बात करत है रे? तब तोहरे लगे का नेता मंत्री विधायक मेर के बतियाई जा का हाथ जोड़ के? प्रधानमंत्री भा हो तू? अबहीं कल्हियाँ पुलिस के फोन आए रहा बे हमरे लगा। काहे, भानपुर बजरिया में चोरी होइ गया रहा, जायजा लेवे कत्ती भय रहा का, आए रहा तोहरे लगे फोन? तू ही तो नाई रहे हो। देख कलुआ, खोपड़ी तो वैसे खराब है, भुकभुकी चढ़ा है, काम हो तो बताओ, नाई तो अब पाई जाबे तहूँ चाटे भरे के। अगर घरवाली से झगड़ा हुए तो चप्पल निकारो और पहिन के सन्ने से निकर लियो। अच्छा, हम तो कुछ औरे सोचत रहन। हाँ तब का, नीक चीज तो तोहरे दिमाग के में आई नाई। अरे घर से बड़के बप्पा जब डोल जाबो ना तो थोड़े देर के बाद गुस्सा वनहु क शांत होइ जाई और तोहरो शांत होइ जाई। हाँ, ई तो है। अब हमरो गुस्सवा तनी शांत भवा। हमहू का अब एहसास होत है कि अस नाई करे के रहा, एतना नाई बोले के रहा। यह बतिया बड़के बप्पा वनहु सोचत होइहैं। तो ठीक कर्यो घर से चला आयो। जानत है कलुआ, हम तोसे कोनो बात तो छिपाइत है नाई, हम झगड़ा वसे नाई करे चाहित है। काहे से कि जानत हो जीत पइबे नाई करबो। अरे नाही यार, गुस्सा नाही हम कंट्रोल कर पाइत है। और तू तो जनते हो, बोली हमार बंदूक के गोली नाइन है। हम कहेन झिनकू क अम्मा एक गिलास पानी दे दियो, तो कहत ही काहे, पियास लाग है? तो हम कहेन नाही, गटैया चेक करे क है कि कहूँ लीक तो नाही होइगा है। हाँ, बोलिया तो बोलते हो एकदम जहर कि मुर्दा खड़ा होइके उठ के भाग जाए। कहत रही खाना लाई खाबो, हम कहेन काहे, अबहीं तक ईंटा पाथर खात रहेन का? वनहू के 16 सोमवार में कौनो त्रुटि भय होई। कहत ही पेटवा हमार फिरू पिरात है, हम कहो सीरप पीबू कि हमार खून? वाह रे बड़के बप्पा, तोहरे अस मनई सीधा पिसान लइके पूरे 14 गांव में हेरबो तो नाई मिलिहैं। काहे बे, इतना नीक हई हम? नाही, इतना अइबहा हो तू। बोली बात के छोड़ो, मम्मी आए रही, कहत रही कि गोहूँ लावे क है, और चलो चली बजरिया से गोहूँ वहूँ ले आवा जाए और गोहूँ वहूँ बोवाई दिया जातो। काहे बे, तुहर पापा कहाँ चला गई? आए हैं तो जाए क उन्हें लइके आवे के नाई चाही? छोड़ो पापा के, और चलो लइके आवा जाए। चलो मम्मी से पैसा ली, और ओकरा में अपन राही में समोसा वमोसा खाए पी के आवा जाए। अरे कलुआ, तब पुरबहो क बोली आइली का? देखो बड़के बप्पा, चले क हो तो चलो, नाई हम अकेले जाई थे, नाई बड़की अम्मा से देब कही, बस होई जाई तोहार कुटाई। मान लिहन भैया तुहर बात, नाई लिया के लइके जाब दादा, नाई मोटकी उठाए के मुंगरी उंगरी कहूँ मार दी, हाथ गोड़ टूट जाई, तब फिर दवाई करावे के परी हम्मे।